करी भइया बहिनी बाबू लोग, ये शायद बैठौरी में भगवान जाने बताइत बाटे, सुतारे खाना नाई बनाए खाए पाइत कि हाँ खाना बनाए खाए लेई। पैसा कौड़ी ओतना तो है नाई, आमदनी तो है नाई। सोचित है चार ठो हूड़ भाड़ कइ ली, अब तो हमरो खेत बारी बैठी जाई। अब जब हूड़ भाड़ करे चली जाइत है तो खाना पानी बनाई नाई पाइत है। हमरे एक जने पूत राम है, वो चाय तक नाई बनाई पाउते, खाना तो बहुत बड़ी बात ही बात है। हाँ, का करी, मोहाइत बहुत ज्यादा हमार बहिनी, एक्कै लड़िका है हमरे, तो सोचित है कि एक गिलास पानी लइके न पिए। जान ले उनके मूड़े हाथे गोड़े में तेल हमही मालिश करित है, कपड़ा लत्ता हमही धोई छांटित है, बहुत मोहाइत है। अबहिन जान लियो भइया बहिनी बाबू लोग, जाके बाटे हमें धान बैठावे। सोचित है जल्दी जल्दी चार रोटी पोई देई भइया, हमार गरमे गरम खाई लिहे, तनी रोटिया गरम रहत है ना, तो हमार बच्चा तनी दू रोटी ज्यादा खाई लेत है। यही मारा सोचित है लाओ सब्जिया बनाए भने गरमे गरम रोटिया पोई और गरमे गरम दे दी, हमार भइया खाई लिहे, तब वही लागे कहूँ घूमे टहरे निकरे आपन। ए भइया, भइया हो, कहाँ चला गयो बाबू? ए बच्चा, हमार पुतऊ, कहाँ चला गयो? तो खाई ले तो हमार बच्चा, गरमे गरम रोटिया पोवत बाटी। का हुए रे अम्मा, तनिक भर जो अँखिया से हम बेतुर होइ जाइत है ना, तो तै टें टें चिल्लाए लागत है। हमें कहूँ जाहू नाई देते कि हम चला जाई कहूँ चार पैसा कमाई। अरे हमार पुतऊ, का करबो रुपया पैसा कमाई कहिया? चार ठो भैंस राखे है ना, 4 बीघा खेती है, कुल आपन करी धरी तो हइये है, गन्ना पताई बोइत बाटे, दूध पानी बेचित है, भैंस बेचित बाटे, तो कहाँ जाबो तू कमाए मा? आखिर के का करती कुल करित बाटे? हाँ, कमाए खाए भरे हमरे बहुत हमार बच्चा, तुहाँ कहूँ नाई जाए के बाटे। खाली तू खाना पानी टाइम टाइम से खाई लियो और नहाए धोए लियो टाइम टाइम से, जानो, और आपन घूमो टहरो। देख ले अम्मा, उ सब बात तो सही है, आज के तय है कुल करत बाटे, लेकिन बिहान का हमरो बियाह गौन होइ जाए, मेहरारू आइ जाए, चार ठो लड़िके होइ जइहैं, तो धीरे धीरे जब परिवार बढ़िहैं तो धीरे धीरे खर्चा नाई बढ़ी? तो बताओ कुल कहाँ से एडजस्ट होई? हमहू सोचित है चार पैसा, अब देखो गाँव गढ़ी में तो भाई काम वाम वैसन है नाई, जाहिर सी बात है बहरवे निकरे के पड़ी, और बहरे निकरब तबे बढ़िया रुपया कमाए पाइब। नाई, तुम्हें कहूँ नाई जाए के बाटे, रुपया पैसा कमाए हमार। हम तुम्हें पाल पोस के इतना बड़ा करेन बाटे, हमरे जौन सपरी तौन हम कुल करबे, लेकिन तुम्हें नाई जाए के, घरे रहो। हाँ, हाँ, जैसे हम कहूँ जाए वाए कहित है, तैसे तू भुलुक्का काछे लागत हू। हाँ, नहीं, कैसन महतारी तो हम केहू के नाई देखेन, जैसन तू है, एकदम पगले है तू। हाँ, ई ना कहबू कि हाँ भइया जाओ तुहू चार पैसा कमाओ। ई बताओ, हमें नीक लागत बाटे? आज जो अगर हमरे लगे पैसा होत तो फट से चार ठो मजूर राख देत, तू जा तू सबके खेते खेते धान बैठावे। नाई, तुम्हें कहूँ नाई जाए के माँ बाबू, चाहे जहाँ रहा तो सजवा का हो तो तुम्हें कम से कम देखी तो है, तुम्हें देखी तो हम एक रोटी तनी ज्यादा खाई लीत है। हमरे लगा हो तो हम तुम्हें बनाए उनाए के खवाई दियन, बिस्तर लगाए के सोवाई दियन, सोई गयो। अब बहरे चला जाबो तो हमें बहुत टेंशन रही, का जानी हमरे भइया कुछ खाइन पीन कि नाई खाइन पीन, चाय तक तो तू बनाए नाई पावा तो हमरे टेंशन नाई रही। अरे अम्मा, टेंशन वेंशन तू कुछ ना करो, एकदम तू पागल ही हो पागल, ठीक है? अरे हम नाई बनाई ली था, धीरे धीरे सीखब तो। हम सोचे कि लाओ बनाई ली, तू हमें खाना नाई बनावे देतू, चाय तक नाई बनावे देतू, एक गिलास पानी तक हमें नाई लियाइ देत बाटू कि हाँ हम लइके कहियो पी ली। साला दूर जाए प्यासन मरे, नहाए धोए ली था, तू मुँह में तेल नाई लगावे देतू, अपने लगावत हू नीक कहिया, ठीक है? अब बहिरे रहब तो कुल सिखब उखब तो कम से कम, और नाई बनाए खाए पाइब, 4 रुपया कमाबे तो होटले फोटले से मंगाए खाई लेबे। लेकिन अम्मा, हमें नाई नीक लागत कि तू जा खेते खेते काम करो, मजूरी करो, ई कुल हमें पसंद नाई है। तब ई बताओ, तू ये मनई है घर मा, तू चला जाबो तो हम अकेले नाई रह पाइब। तू से कही तो भइया बियाहवा कइलो, बियाहवा कइलो, बियाहवा कइलो, मेहरुआ लाइ दियो, तब हमरे दू जनो जनी रहा जाई, तब तू चला जाओ कमाए। हाँ अच्छा ठीक है बाबा, हम शादी कइ लियब, ठीक है, लेकिन कहूँ बढ़िया लड़की देखो, तब वही लागे हम शादी बियाह करबे। सही भइया, तू कइ लेबू बियाहवा, तब तो हम आजै चलित बाटे, बात करबे तोहरे बियाहे कहिया। हाँ, और देखी तो कहूँ लड़की बढ़िया, और तोहार बियाह हम कराई देइत है। हाँ, हाँ, कइ लेब, लाओ, हमें दियो खाना, हम जल्दी जल्दी खाई। ओहो, ई रोज वीआईपी खाना, अम्मा तो पूरी फलाना ढिमकाना रोज मेर मेर के बनाए देत है। अच्छा, खाई लो, खाई लो, तुम्हें पूरी पराठा कुल ज्यादा नीक लागत है, बचपने से हमें पता है। तो जब भी हम बनाई थे तो पूरी बनाई दी थे, सब्जी बनाई दी थे, पराठा बनाई दी थे, सादी रोटी बनाई दी थे, कुल बनाई दी थे, तेल वेल लगाई कहिया। नहीं माँ, बाबू दू रोटी ज्यादा खाई लिए हैं। हे काकी। का हुआ ज्योति? काकी, बताओ, तोरे हरियर मरचा है? हाँ, है तो। का करबे, पेड़ों में फरा बाटे, वैसो आए रहा धरा है। काकी, चार ठो मरचा दे दियो, हम भतवा छौंक के खाए ले। अम्मा हमरे देखो जग गई बाटे इतना देर में यहाँ बिया काटे, लेकिन नाई सोचिन लाओ कुछ बनाए वनाए दी तब जाई। चाय पी ली है, चली गई है, केहू से मतलब नाई हो ना, चाहे केहू खाए चाहे केहू ना खाए। हर रोज कुछ ना कुछ बहाना चाही माँगे कहिया। कहियो तो दुइ ठो रोटी माँगे चली अइबू, कहियो प्याज माँगे चली अइबू, कहियो लहसुन, कहियो मिर्चा, कहियो टमाटर, कहियो पिसान, कहियो आटा, कहियो कुछु, कहियो कुछु। रोज ही मंगतिनिया का आदत है, माँगे आई जात ही। देखा तू काकी, का कहत है भैया? अरे बोलाई दियो, तुम्हें चिढ़ावत बाटे। हाँ, कि रोज माँगे मंगतिनिया आवत है। रह दो, भात वात न छौंको, बासी भात होई तो बसियाई गए होई। आओ बैठ जाओ, तुम चार ठो पूड़ी खाई लियो। ठीक है काकी। काकी, पुड़िया बहुत टेस्टी बनाई, बहुत नीक लागत है। हमरे मम्मी तो ऐसन कहियो नाय बनावतिन काकी। हाँ, हाँ, बस तुम्हें खाए के बहाना चाही। मांग मांग तू खावा कर, पुड़िया बहुत टेस्टी बना, सब्जियो बहुत टेस्टी बना है। ऐसन है ना बहिनी, बिहान फिर चली आयो, खाई लिहो यहीं। काकी, अम्मा हमेशा चिढ़ावत है, हमेशा चिढ़ावत है, मंगतिनिया, मंगतिनिया कहि के ना, हम इनके लड़कन के खूब मारब, और मार मार के बदला लेबे। अरे तो वहीं तक हम चिढ़ौते ही, फिर तुम्हें वही पंडित के कुआं में उठा के लटकाई दे, वही लगे बान्ही कहिया, और वहीं मेघवे बाटे तुम्हें खाई ले हैं, चिचुअर ले हैं। देखो काकी। अरे न चिढ़ाओ भैया, देखत हऊ डराती है, बहुत डराती है। कहूँ सपना अपना देख ले या केहू गाँव में यहाँ मरि हरि जाई तो 10 दिन उ बहिरे नाहीं निकरी मारे डर के। काकी, तू नहीं जाबू धनवा बैठावे मोटे काका के? अरे बहिनी, हाँ हो, जाए के तो रहा, जाए के बहिनी, हमहू के जाए के बाटे, कहे बाटिन। अच्छा हे भैया, हे खाई लो, खाना उठाए के अंदरवा धई दियो, तू ताला वाला मार दियो, और हम चली खेतवा में हियाँ। ठीक है अम्मा, तू दो रोटी खाई लियो। नाहीं हमार बच्चा, हमरे भूख नाहीं बाटे, सुबह हियाँ बारी निकोले रहन, वह भूजे रहन और चाय बनाएन ना तो खाएन ना। काकी, हमरे खेतवा मारे कुले बाली बाटे, सियरवा कुल जाए धौंजे रहे, तो टूटा तमाम कुले बाली, लाई तुहे दई देब काकी, एक कठरा बाली होई। सुबहिया वह छोटका लइके आए रही एक थरिया बाली, कहीं लियो जिज्जी, भूज खाई लियो। हमार जिज्जी हुए चाहे जवान ना, तोहरे खेतवा में यही के मारे सब लेट से पहुँचत है। काहे से तू सबके खेत में लेट से पहुँचती हो? हाँ, इहो नाई कि तुहे ढेर खाना पानी बनावे के हुए, ढेर काम करे के हुए। अरे दुई मूर्ति खाना, झटपट चार रोटी सेंक लिहू तो होई गवा, लेकिन तबो तू दियरे का आइबो, चाहे एक्कई घंटा दियर आओ। हे हमार बहिनी, तोहरे सबके बाटे, ननदी हईन, देवरान जेठान हईन, नाहीं तो सासै बाटी आपन दुई रोटी पोई लिही, केहू नाहीं है तो बिटिये बेटा रही, लड़कन बच्चा नहीं सब पोई लिहिन दुई रोटी, आपन गयू तो बना बनावा खाए पायू। और हम खेतवा में से मर मिट के जाए, एक तो वजन शरीर हमार है, तो फिर हमसे नाहीं सपरत कि हाँ हम कुछ बनाई ली एक्कै रोटी, जानियो। और हमार लड़का, हम अपने लड़का के नाहीं काम वाम करे देते, झूठ काऊ कही। हमार लड़का तो कहा था लाओ अम्मा हम ही बनाई ली, लेकिन हम कही था नाहीं बच्चा रहे दो हम बनाई लेबै। तो तनी हमें दियरे होइ जात है। अब उधरिया भले दियर होइ जाए, लेकिन उधरिया जितना कमावा उतना कुल सिरजवाए के तो जाइत है। भाई तोहरे सब जितना बतकही करे लागत हो ना, उतना काम नाहीं करते हो। मुँह चलावे के साथ में हथवा चलावा करो जल्दी जल्दी ना। देखो हम यहाँ मेड़े के किनारे आई गए और तोहरे सब वही बीचवा में लटकी बाटी हो। काका की देखो बैठाए भए, अम्मा बैठाए भए, जौन इतना पुरनिया, और तोहरे दोनों जने भी बीचवा में बाटी हो। ए मझिला जीजी, हम बतकहिया करी थे तो हम कमो करी थे बाटे जानियो। हो, बूढ़ा जवन बाटी, इतना छोड़ के चली गई, हम ही उनका बैठाई है, काका हुआ एक पुनगी लिए जात है। हाँ, हम ही ढेर पहटवा में पड़ी है, हम ही बैठाई बाटे, सबके माँ के चार चार बान हम ही गाड़ी बाटे। जानियो, यह है कि कमो तनी भले लेट करी, लेकिन शुद्ध करी है। भाई बात कम करो, बात कम करो, काम ज्यादा करो। अरे गावा रे पतोहिया, झगड़ा कई के धान नाहीं बैठावे के चाही, यानी अशुभ माना जात है। तनी एक आध कुहुक गावा, गाय गाय बैठावा जात है। जेकरे खेत में बैठाओ दो चार ठो गाना ना हुए ना, तो खेत नाहीं पनपत है। बतकही मैया इतना देर ले लिहिन, टेम ले लिहिन, अब गाना बजाना इतना टेम ले लिहिन, पता लागी हमार चारों बीघा नाहीं बैठ पाई एक दिन में। नाहीं सही हो मझिला, बुरा ना मानो यह बात कहिया, जेकरे खेते में जतने बढ़िया गाना गाए जात है ना, उनके खेते में उतने बढ़िया पनपत है, उतने बढ़िया धान हुआत है। कहित बाटे एक साल हमरे पच्छू वाले खेतवा महिया, हमरे बूढ़ा हमें गरियाए रही, हम गए रहन रोए रोए बैठवाए रहन, बताइत बाटे ऐसे पूरा रोग लाग गए रहा, एक बोरा धान नाहीं वहाँ से आवे के नसीब भय। धान के तो बतिये छोड़ दो, पैरवा नाहीं वहाँ कहीं बढ़िया भवा। आ कहे नाहीं चाहे 2 साल भई हुई, हम गए रहन और गाय गाय के बैठाएन हैं। कहित बाटे, हे हमार मैया, इतना धान, इतना धान, इतना धान ही कि सलिया के मलिया खावा गए और बेचबो करेन 2-3 कुंटल, और वही वह धान चलता है। हे भाई, तब जब ऐसन बात ही है तो गाय दियो, हमरे खेतवा महिया चाहे दुइये कुहुक गाय दियो। गाओ रे छोटकी हे, गाओ। अब की सावन में सांवरिया, बेटी मोरे ससुरे बाटी नाय। बेटी मोरे ससुरे बाटी नाय, बहिनी मोरे ससुरे बाटी नाय। किया का भेजी हम पंचमिया, बहिनी मोरे ससुरे बाटी नाय। बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। कैसे खेलै जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। तू तो जाती हो अकेली, कौनो संगे ना सहेली। तू तो जाती हो अकेली, कौनो संगे ना सहेली। गुंडा रोक लेइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। काहे पड़ल बाड़ू हमरी नगरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। केतने दामुल फांसी चढ़िहैं, केतने गोली खा के मरिहैं, केतने दामुल फांसी चढ़िहैं, केतने गोली खा के मरिहैं, केतने पीसत हुइहैं जेल में चकरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। ए बूढ़ी, अब हमरे सब एतना देर से गावा जात है, अब तू कौनो गाना गाओ। अरे काहे नाहीं, हम बिल्कुल गाइब, लेकिन देखो भाई, हमरे कजरी वजरी के सोहत नाहीं है कि हम गाई। अब जौन मेर का हम बाटी, तौन मेर का हम गाना गाइब। अरे गाओ काकी, चाहे जैसन गाओ, तोहरो एक गाना सुना जाए। हाँ, तो अब लिया सुनो। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी, ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। पहला बुढ़ापा मेरे बालों में आया, बालों में आया, मेरे बालों में आया। ढाई ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। दूसरा बुढ़ापा मेरे नैनों में आया, नैनों में आया रे, नैनों में आया। चश्मे ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। तीसरा बुढ़ापा मेरे दांतों में आया, दांतों में आया रे, दांतों में आया। रबड़ी ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। चौथा बुढ़ापा मेरे चेहरे पे आया, चेहरे पे आया रे, मुखड़े पे आया। फेशियल ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। पांचवा बुढ़ापा मेरे घुटनों में आया, घुटनों में आया रे, पैरों में आया। लाठी ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। जा बूढ़ा, गाना तो तू बढ़िया गायू, लेकिन अब तू ऐसन मेर गाई देहू कि का बताई। नहीं, नहीं अम्मा, बहुत बढ़िया गाना गायू, बहुत बढ़िया गाना गायू। देखो भाई, अब बैठावत बैठावत होइ गई संध्या, ठीक है? चलो, अब चलो, चला जाए, लेकिन बहुत बैठा जान लियो, 2 बीघा खेत लगभग बैठ चुका, यही पाँच मनई महिया। हाँ काकी, सही बहुत खींचा गए, इतना खींचा गए कि का बताई। लेकिन भाई राम दे बताई था, गोड़ा वाड़ा इतना पिरात है कि का बताई। हम तो कही था घर हम खाना पानी कैसे बनाई। अरे अब खाना का बनेबू, तोहर बिटिया आए रही, खाना ना पूछ लिहन, ना दिहन, ना खाइस वाइस रहा, ठीक है? अब ना होई तो चलो बनाए है, तुम हम दुई रोटी खाई लियो, का खाना पानी बनैबू? अच्छा हे जीजी, हे भुलाई गेन हो, देखो यही बैठौरी में बात बतकही महिया, गाना बजनई महिया, भुलाई गेन, ध्यान नहीं रह गए। हमरे नंद तीन चार नाई फोन करी सुबहिया से हिया, ठीक है? हाँ, वह बतुआई लो जीजी, बहुत बढ़िया बिटिया है, कई लियो बियाहवा। हाँ, बियाहवा तो हमार बहिनी करही करहा, वह हम बात वही के बारे में करबे रहेन कि का भय, नाहीं तो फिर कहूँ दूसर जगह देखी। दो तीन जने फोन करे रहिन, हमारो बहिन फोन करे रही, ठीक है, उनका और कान के सब रिश्तेदारी में एकर बिटिया हुए। तो हम कहेन, भाई देखो, हम एक जने के जबान दइ दिहे बाटी, और पहिले उनके देख ली, पूछ ली, बातचीत कइ ली, तब वही लागे तुम्हें हम बताई जस हाँ नाहीं जवाब दिया तस। ठीक है, तो तोहरे ही मारा हम उन्हें कुछ कहेन नाहीं। भाई, एक बियाह हमरे एतना आवत है, एतना आवत है कि का बताई, सोचत रहेन कइ लेइत, तो आपन एक रोटी के ठिकाना होइ जात। जिंदगी के देखो छोटका, कौनो ठिकाना है नाहीं। नाहीं हमार जीजी, उ बियाह करिहैं वै। हाँ दादा, हम ही भुलाई गए हैं, कहीं कि चूतिया बनावती हैं। ठीक है, तीन चार दफा सुबह से फोन करी, बात कराओ, बात कराओ, बात कराओ। हम कहेन ठीक है, बात कराइबे। पानी बरसे लाग तो आई नाहीं पाएन, बिना उखवा चली आएन है यहाँ। लेकिन हमार जीजी, चलो हम सुबह बात कराइत है, और ना हुआ तो चलो लड़किया देख लो। हमार जीजी बहुत सुरेमन लड़की, बहुत बढ़िया लड़की है। हाँ, तो जान लियो, यह बैठा है, फिर बिहान के फुर्सत है, नरसो हूँ है। लगभग जान लियो सबके बैठी चुका, भरभरौआ है, 10 दिन के अंदर पूरा सिवान चिक्कन होइ जात है बैठी कहिया। हाँ, काहे से भाई दिनों रात लागी के सब बिया उआ काट लेथिन। अब तो सिस्टम है हमार जिज्जी कि घर के मनई बिया काट ले हैं और बैठावे के चाहे 10 बीघा हुआ चाहे 15 बीघा हुआ, हमार जिज्जी एक दिन में, 2 दिन में बैठ के एकदम चिक्कन होइ जात है। अब ये बियावे काटे के लिए जान लियो समय लागत है और बियावा तो सब पहिले काट लेत है। अब हमरा ही बैठे के रहा हमार बहिनी, बिया हम काट के धरे रहन। हम कहेन बियावे कटबो भारी परत है, भाई जौन बिया काटे दूसरे जौन बैठावे तो नाई ठिकाई। तो हम कहेन ला हम बिया काट लेई और ओकरे बाद में लियवा कराई दी और जौने दिन हूड़ भाड़ राखी वही दिन बैठाई उठाए सब साफ होइ जाए, चिक्कन होइ जाए, फिर ना रहि जाए। अरे हमार जिज्जी, अब हमरे बैठावे के रहा, महीना बियावा देखो काट के धरे रहन। बिया काट जात ना, तो 5-6 बीघा एक दिन में ना बैठी जात हमार जिज्जी। हाँ, सुबहियो देखो बैठा, पूरा बैठी गवा 3-4 बीघा, और 3-4 बीघा बचा तो देखो ये दुनिया बैठ के चिक्कन होई गए। ठीक है, अब नाई है बैठा उठावे के। तो बियावा जो कटा रहत है तो बैठाई बहुत सही रहत है, खाली बैठावी के रहत है। भैया बहिनी बाबू लोग, हमरे सब बैठाए भयन है। अगर हूड़े भाड़े के जरूरत पड़ी तो न बतायो, लेकिन मजूरे के जरूरत पड़ी तो बतायो। हाँ, खलिहर होई गवा है। देखो बच्ची, लड़िका इहे हुए, लेकिन भाई एक ठो इलायची तक नाई खात कि हाँ एक ठो इलायची खात हुए। हाँ, हमरे सब जान लियो पाल पोस के इन्हें बड़ा करा गा है, बचपने से जानित है हमार बच्ची। हाँ, अब देख लियो भाई, अब बाप नाई है तो हम शुरुए से बताए ना कि बाप नाई है, महतारी मन के सब कुछ बाटी। लेकिन हाँ भौजी, एक बात इहो जान लियो, बाप भले नाई है, लेकिन ई नाई है कि हाँ कौनो चीज का मने कहियो महसूस भय हुए कि हमार बाप कैसन रहे, किए हुए हमार बाप, हमार बाप के वजह से हमें दुख तकलीफ है, कुछ नहीं। जानियो, हाँ, ये जिज्जी है, काहे नाई चाहे एक ठो, ये गिलास पनिया नाई लिए देती कि हाँ, गिलास पनिया न लेके पिए दिए, अपने दिए थी, अपने पिए हैं। हाँ बच्ची, बतिया तो सही बाटे। देखो, अब चाहे जेकरे एक्के औलाद रही, तेई मोहाई, अब एक ठू हुए बच्ची, चाहे चार ठू हुए, मोहिया सबके परत हुअत है। ठीक है, मनई गुस्सा में चाहे जौन डांटे बोले, लेकिन मोहात तो भाई अपने औलाद का सभे है। ए हमार बच्ची, तुहू बचपन से देखत ही हउ, एनहू कहिया हर गुण मा अगहरी बाटी, कौनो ऐसन गुण नाई है कि इनके लगे हुए ना। चाहे उ घर के काम कराई लो, चाहे बहिरे काम कराई लो, चाहे पढ़ाई लिखाई, नौकरी चाकरी, जवन करवावे को तौन इनसे करवाई लो, हर गुण मा अगहरी हैं। और हम तो चाहित हमार बच्ची दूसरे घरे जाए तो हमें एतने शिकायत ना मिले कि एतने शिकायत मिले कि तोरे बिटिया में कमी है, है कि नाई बच्ची, है चाहित है। तो हमहू बहुत जगह रिश्ता उश्ता देखिन, तो हम नहकार गए। हम कहेन, देखो, बियाह गवन वहीं करो, रिश्तेदारी में रहत है तो एक दूसरे के सब जाने परखे रहत है, ठीक है। तो यह इनका बाबुओ कहत रहे, बात कइ लियो, बात कइ लियो भाई, देखो बिटिया हुए, ठीक है, बियाह गवन जितना जल्दी निपटाई दो बच्ची, उतना ही ठीक है। हाँ बच्ची, वो तो है ही है। तो भाई जौन बिटिया है तो तोरे सामने बाटे, ठीक है। बाकी भाई करो करतूत में, हर चीज में हम तो सिखाए पढ़ाए है, बाकी तोहरे घरे जाए, तोहरे सब जस राख पाओ तस राखो। देखो बिटिया तो हमें पसंद है भाई, और पसंद है तबे हम बातें किए ना अपने घरे दुआरे, अपने घर में बियाह करावे कहिया, है कि नहीं? नहीं, हमार कहे के मतलब है कि एक दाई लड़िको अगर जो बोल दियती कि हाँ बिटिया हमें पसंद है, तो ठीक रहा। अरे नहीं भैया, तू लड़का के बारे में तनिको ना टेंशन लियो। लड़का मतलब हम, जवन हम कह दिया वो है लड़का के लिए हाँ बाटे। लड़का तो इतना सूर्यमन है कि अब का बताई तुमसे। आज तक हमरे सभी नहीं सुना गए हुई कि हाँ, ई नीचे मुड़ी से ऊपर मुड़ी उठा के ताके हुए कहियो। बात अगर लड़का का है ना, तो हमार लड़कवा तो इतना सीधा साधा है, इतना सीधा साधा है कि ऊ कहत है, "अम्मा, जो तू गाय, बकरी, भैंस, कुकुर, बिलार कुछु लाई के बियाह देबो हमरे पर, तो हम नाही नाही करब।" हाँ, ठीक है, तो लड़का में भाई तनिका कसर नहीं आई है, ना तनिका ऊ बाटे, तू लड़का के तरफ से बिल्कुल निश्चिंत रहो। बस ई है कि लड़की तोहारी भाई ठीक से करे और खाए, कुछ नाई इनके घरे करे का, ज्यादा खाना पानी नाई बनावे का है। जान लियो कि चार मूर्ति तीन मूर्ति खाना है, ठीक है? अब बनाए खाए लिया का, सारा दिन आराम करे का है आपन। हाँ, और दूसर बात ई जान लियो, हमरे जिज्जी जौन मेर कही ना, चार चार भैंस पाले ही, चार भैंस हाथिया नन्नन, जानियो, 15 बीघा का और 10 बीघा का भूसा लाग जात है 6-7 महीनवा महिया। हाँ, चरी बोवत ही 2-2 बीघा, 2-2 बीघा चरी बोवत ही। और विश्वास नाई परी, इनके साग सब्जी कहियो खरीद के नाई आवत है। हाँ, एतना आलू, प्याज, मिर्चा, बैगन, टमाटर, लहसुन, चुकंदर, सलजम, कुल इनके खेतवा में पैदा होत है, कुल। अबहिन काहे नाई चाही, हमरे सबके हियाँ इहे जब बनावत ही पापड़ वापड़, लै लै आवत ही 2-2 3-3 कठरा आलू ऐसा दइ दइ दियत ही। कहत ही लियो बनाओ खाओ पापड़ वापड़। हाँ, प्याज, लहसुन, ऐसा राम दे बताई थे, एक टोलक मनई मांग मांग यनहीं से जियत खात हिन, जब नाई लहसुन वहसुन खरीदतिन। ऐसे एक एक जूरी, एक एक जूरी लै लै सबका दइ दइ देत हिन गउँवा महिया। जब इनके लहसुन प्याज खोज जात है तो एक एक तसला घर घर दिया है, बटी है ऐसे। जाने वह शायद कहे नाई चाहिए, हे भगवान, जिज्जिए के पेड़े से आम सब जियत खात है। हाँ। नाई, नाई, चलो, ई सब जान के बड़ा खुशी भवा। बहुत अच्छा लाग कि जान लियो, बहुत सूर्यमन परिवार हमरे सबका मिल गए। बहिनी, हाँ बहिनी, काव कही? बच्चा, तुम्हें ठीक है हमार भैया? बहुत शर्मीली है हमार बिटियावा। बोल दो बच्ची। हाँ, ठीक बाटे, हम उन्हें पसंद है। हाँ, आपो पसंद ही हमें। तो ठीक है भाई, हम बियाह पक्का जानित बाटे, और बाकी लेन देन का जौन बात बतकही हुए, आपन तू कइ लियो, है कि नहीं, काव तू देबो, काव इन्हें चाही, आपन यही लागे बतकही होइ जाए। अब लेन देन के बतकही भाई देख लियो, लड़का वाले हमेशा भाई जबरई होत है, और हम बिटिया वाले होई तो हम गरीब बाटी। अब गरीब दुखिया आदमी भाई देख लो अपने हिसाबे भर दे पाइब, बाकी मांग जांच काव है। अरे हमार बहिनी, कौनो मांग न कौनो जांच, हमेशा बिटिया वाले धनी होत है, ठीक है। गरीब वन्हे कहा जात है जे मांगत हुए, ठीक, और लिए वाले हमेशा गरीबे रहत है। तो आप हमें आपन बिटिया देत हू, ठीक है, तो हम जान लो गरीब बाटी, अमीर तो आप सब हो। और अमीर इंसान दिल के होत है, दिल के हियाँ, धन के अमीर अमीर नाय होत है। अब आप दिल के अमीर हो, जौन आपन हीरा अइसन लाल पाल पोस कहीं आज हमें देत हो। हाँ भाई, ये तो बहुत बड़ी बात ही है, ठीक है, लेकिन यह बात के तुलना हम नाई कइ सकित है, ना हमरे पास कोनो जवाब है। देखो भाई, लेन देन का जौन तोरे होई तौन आपन दिहो, और जौन इनके होई तौन इनहू दे हैं, ठीक है। तो देखो भाई, हमार कहे मतलब चट मंगनी पट बियाह, देर तनिको न करो, ठीक है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी निपटाई दियो। हाँ ठीक है, हमारे तरफ से डन है भाई। वाह भाई, बड़ी सुन्नर पतोह है, बड़ी सुन्नर पतोह है। हाँ, तब और का, अरे ई छोटका के देखी पतोह हुआ भाई हमार। परछो ए जीजी, परछो, जल्दी जल्दी परछो, परछ के लेके चलो अंदर बैठाओ, दादा हमार सुकुवार पतोह हुई, ऐसे खड़ियाए रहू परछे के बहाने। ए भाई हे, हमार दूसरे जगह ही बुकिंग बाटे, और लाओ हमें पैसा दियो, हम निकली। और दुल्हन का उतरवाई जवन है ना, 2100 रुपया लियब, 2100। अरे भैया, तुहूँ का कचरौ डभरौ करे हो, भला भे नहीं कहे। हमरे एक्कै ठू बेटवा है, एक्कै ठू हमार पतोह बाटे। जानियो, दुल्हन परछ के अंदर कई देबे और गाड़ी परछ लियबे, तब वही लागे हम तुहें जाए दियब। जाने वैसे ही नहीं, एक गत्ता मिठाई, एक ठू बाल्टी, एक ठू धोती, 501 रुपया, जानियो। और जौन तहार किराया भाड़ा होत तौन अलगे से हियाँ। कुल लइका तब वही लागे तुहें विदा करब, ऐसे तैसे नहीं, वहीं बैठो भैया तू। अरे काकी, उ तो जानी त तोहरे हियाँ तो कुल मिलबे करी दादा, लेकिन अब यह है ना काकी, हमें एक ठो बारात उठावे का है, और वही लेके जाए के पड़ी हमें गाड़ी सजवावे के लिए, सजवाए के तब वही लागे लेके हम बारात निकरब। और बड़ी दूर के बारात है काकी, हमें जल्दी लेके निकरे का, जान लियो यहाँ से ही हमें 2 बजे लेके बारात निकल जाए का है। चुपाई मारो भैया, अबहीं 10 नाई बजे, सुबह 2 बजे तू बड़े आराम से लेके निकल जाबो, 3-4 घंटा अबहीं है 2 बजे महिया। ठीक है भाई, तब तक हम बैठी था, अपन रसम वसम जौन हुआ था तौन करो। बनी धीरे धीरे या ना ससुराल गलिया, बनी धीरे धीरे या ना ससुराल गलिया, हो बनी धीरे धीरे या ना ससुराल गलिया, हो बनी धीरे धीरे या ना ससुराल गलिया, अपने मम्मी जी से, हो अपने मम्मी जी से परछौ अम्मा बनी सुकवार है। का बनी तोरे भूख लगल बा, का लागल पियास बा। सासु के झझकुअरल देहिया अंग अंग पिरात बा। हे जीजी, अब गाओ ना, गाओ ना, रहे जो हमरे बाहर का रिवाज है ना, हमें पता है कि जान लियो तेलवनिये भतवनिये से बिटियन के खाना नाहीं दइ जात है। हाँ, केतनो मोट टाट बिटिया रहे और बियाह हमन के पड़ जाए तो सुखाइ देह आधा होइ जात है। जानियो, हमरे बाहर का रिवाज हमें पता, हमरे बच्ची बतावत हैं। हाँ, देखो जब गावा गरहा देखा गरहा तब दुल्हनिया केतना मोट टाट रही और देखो अब केतना पातर दूबर होइ गई है। हमें जान हफ्ता भर खाना नाहीं दीन होइहैं। आय भवानी परई जाय मोरी दादा, अइसन कुल रीत और रिवाज जाय चूल्ही भाड़ कहिया, काहे नहीं खाना पानी देतिन? नाहीं जनतू हमार जीजी, अब का बताई, उनके सबका उहे पुराने रीति रिवाज चला आए रहा बाटे। हाँ, जौन बूढ़ा लोग बतइहैं उहे करे परी, चाहे जवन होइ जाए। जानू, कहिहैं बिटियन के खाना ना दो, खाना नाहीं देहैं। हाँ। चलो लइके चलो अंदर चलो, चलो बच्चा, यह तहार घर दुआर हुए।